कूलर उलर लाई हउ पतोहिया खरतिन का? नाहीं बहिनी, उ का बोलत, हमार बिटिया फोन किहे रही, गर्मी में मरी जात ही, कहत रही, "अम्मा, हमें कूलर चाही, दियो, हमें कुछ दियो नाई है। अब भैया वैया बहुत कमाई कमाई दियत हैं, अब दियो हमें कूलर, गर्मी बहुत पड़त है, घर ही में रहे के पड़त है।" तब उहे खरीद के लाए आए हैं, पतोहियन खरती कौने गरजी ले आई, गरजी ले आई, पतोहिया हमरे कामे आवत ही कहूँ। अब पतोहिया जान जइहें कि कूलर ले आए हैं, तो वैसे जर जइहें। ई बतिया तो सही कहिउ अम्मा, पतोहिया तहार बहुत जलन रखत ही तोहरे बिटिया से। हाँ, हम जानित है। चुटकीलौ भतार काटो, तू आई के चढ़ावत हियो हमरे बुढ़िया कइहाँ, अब्बे तोका बतावत हयन। ए बहिनी, पतोह बिटिया केहू के दियथिन, अपने नंदी नंदा के कौनो चीज? हमरौ तीन जनी है, कहियो सौकिया नाई लाग कि लाव अच्छा दई दिए, तीन जनी है, एक एक चीज दियती तो तीन चीज हुअत है। देखो बड़की जिज्जी, हमरे सबके मनसेधू कमाए कमाए दियत है, तब वही लागे लइके आई हैं बूढ़ा दियवे खरतिन, नाहीं तो इनके इतना भसुअट नाई रहा दियवे खरतिन। देख लो हमरे ई लोग के बुरैया ऊपर से। सही कहियो ललका जिज्जी, देखियो बुढ़िया कैसे कातिल ही, बिटिया खरतिन कूलर आए है, हमरे सब मरित है वही गर्मी में, खाना वाना बनाइत है, त नाई आँख फुटत बुढ़िया का कि लिहे आई कूलर। हमरे दूनो जनी के मनसेधू कमाए कमाए दियत है, तब नाई इनके आँख फुटत। गड्डी गड्डी रखत ही, बिटियन खरती खरीद खरीद दियत ही। ए ललका दखिनहा बहिनी, हमरे झिंकू बप्पा तो घर ही करत करत मरी जात है, इतना काम करत है, उ नाई केहू के लौकत। तब बहिनी वही लागे कूलर खरीदेन, कहीं अम्मा कौनो चीज खाहू वाला भेजाई दिहेउ, तो हम ये फल वल लई लिहेन है बच्ची, जाई का बोलत है, दया आई, एक ठो टेम्पुआ बुक करवाई लेई। हाँ, रिजर्व कई के जाब, दई के चली आई, दिने बिदिने में हमार पतोहिया ना जाने पावे, नाई जान जइहें त बवाल होई जाई। ठीक बा अम्मा, चलित हन घरे, नाई तोहार पतोहिया देख लिहें, हमहू के 100 गारी दीहें। हाँ, तब का भतार काटो, 100 गारी तो पइबे करबू चटकीलौ। हाँ, हाँ, बहिनी, चलो जाई, हमहू दे आई। हे ललकी जिज्जी, बड़की जिज्जी, हम कुछ नाई कहेन है तोहरे लोगन के, हम तोहरे बुढ़िया से कुछ नाई कहेन है, चाहे तो पूछ लियो। रे मोरी मैया, कुल तो देख लिही, अब का हुई? तू नाई कही है चटकीलौ भतार काटा, चढ़ावत रहू हमरे बूढ़ा के। हे अम्मा, अपने बिटिया खरती कूलर लाई, हमनहुन खरती तीनों मिलन खरती कूलर लाई के दियो। जानियो कि नाई हमरे लोग गर्मी में मरी जाइत है। हम कौने नाते कूलर लाई के दिए? ए बुढ़िया, काहे नाई देबू लाई के? देबू कैसे नाई? अपने बिटिया खाली दिए के दाई है, हमें दियो लाई के। हमरे तीनों जनी लियाबे, हमरे लोग के मनसेधू कमाए कमाए दिए थे, अपने बिटिया के उड़ावत हैं वो। हाँ बूढ़ा, लाई के दियो, नाई तो यह कूलरवा लाई लेबे, अपने रूमवा में रखवाई लेबे, देबे नाई करब। हम नाई देब, वहीं अपने अपने मनसेधू से मंगायो, मंगाई लियो, जानियो कि नाही। आवे दियो आज झिनकुआ के बप्पा के, आज फैसला होई के रही, आज फैसला होई के रही। बुढ़ंचो, चश्महियो, तहार चश्मवा फोरे के मांगत है। हाँ जिज्जी, आवे दियो आज बड़े जने के, आज फैसला होई के रही। आज की तो बुढ़िया की तो हमरे न अपने अपने मनसेधू का कमाई रखा जाए आज से। आज आवे देखो बड़े जने अब्बे। हे, अपने अपने मनसेधू कमाई रखो, चाहे अलगे लइके रहो, हमें धमकी ना दियो, जानी कि नाही। हाँ, हम आपन देख लेबे, जानी। वही कूलरवा अपने बिटिया खातिर लाए हैं, तो केहू के दियब नाई, अपने बिटिया के दियबे। हे बुढ़ंची, ढेर बोले ना, तो बताई दी थन, नहीं तो झटवा पकड़ के अब उखाड़ लेबे तहार। कूलर लेके आई अपने बिटिया खातिर, हमरे लोग कुछ होबे नहीं करी। बुढ़ंचो चश्महियो, खाए खाए खाली कह दियो, घूमे कहियो। गड्डी गड्डी रखा थे चुरैया से। चश्महियो, मैं ढकेल देबै लागे मरी जाबू। बुढ़ंचो, मरतो नहीं बुढ़िया की मरी जाए, बिटिया से फुर्सत मिले। अइहे 6-6 महीना रहिए, और ऊपर से कुछ करबे नहीं करत क्यों। चुप रहो दखिनैया, चुप रहो, आज फैसला हुई के रही, आज से चुप रहो। देख लियो चटकीला बहिनी, ई जीव के काल होई गया हमरे कूलर। आज बनवरिया आई, आज तीनों मिले बजिए हमसे। ना लड़त जाओ हो तीनों जने, नहीं से सुलह सपाटी से कौनो काम हुअत है, ऐसे लड़े झगड़े नाई हुअत है। हाँ, तीनों जनी मिलजुल के कई लियो, लई लियो तीन ठो कूलर।